बतावा बहिनी, एतनी जून होई गए, अब बूढ़ा हमरे पता नाई कहाँ चली गईन। हमरे तो समझहिन में नाई आवत बा कि आज खनवा में का बनाई। अरे मोरी माई, ई तो बदरी घेरत ब्याय। भगवानो का लीला अपरंपार बा बहिनी, तनी भर मा घाम करिहैं आ तनी भर मा बदरी, आ तनी भर मा गमगमाए के बरसावे लगिहैं। ऐसन तो बहिनी मनइवन का तबियतिया खराब होवत है। पानी बूनी के दिन मा तो बहिनी हमार सहिना खाए के मन कहत बाय। पता नाई बूढ़ा कहाँ गईन, काव बने काव न बने, आए के बताए देतिन। दुअरिया पे खड़ी होई के काव करती यहाँ दुलहिन? तुही तब अगोरत हई कब्बे से अम्मा। कहाँ चली गई रही हो? अरे हम तो सुरतिया के घर गई रहन, ओकरे मेहररुआ के तबियतिया बड़ी खराब बा, गई रहन वही के देखै दुलहिन। का जनी का होई गा बा ओका बेचारी का। सुरतिया बहुत सुई दवाई कराई डावत बा, मुला ठिकातिन नाई बा। तो उहे गई रहन देखै। अरे अम्मा, हम तुहे मना नाई करत है कि तू कहूँ आवा जाना, मुला जाए के पहिलवा कम से कम बताए के गए होतू कि काव बने काव ना बने। बतावा, कब से हम तुहे अगोरत है कि आए के बतउबू कि खनवा में काव बने काव ना बने। अब अबहिं तू आवत है एतनी देर में, अबले तो हमार खाना बनी गवा होत है। अरे दुलहिन, घर मा दुई दुई जनी हयू, तब हमसे पूछे के परत बा कि काव बनावा काव ना बनावा। अरे जवन तोहरे सबका इच्छा हुए तवन बनावा खा। घर मा सब चीज हजो हज धरई बाटे। ई तो बाय नाई कि घर मा कुछ बाय नाई तो सोचे के बा काव बनाई काव ना बनाई। जब सब कुछ धरे बा तो जवन मन कहे तवन बनावा खा। और जवन कुछ बन जाए दुलहिन उहे हमहू खाई लियब। अरे नाही अम्मा, तू हमरे सबके सास हुआ, अब जवन तू कहबू उहे हमरे सब बनाउब। अपने मर्जी से केहू कुछ ना करे। बतिया तोहार सही बा दुलहिन। मानत हई दुलहिन आज हम घरम हई तो हमसे पूछ के बनाई लियती हा। और कहूँ दुई चार दिन की ताईं हम डुअल गयन तब तू केसे पूछ के बनउबू? जब कहूँ चली जाबू तब के तब देखा जाए अम्मा। लेकिन अबहीं तो बाटिउ घरा मा ना, तो बिना तुमसे पूछे कैसे बनैली कुछु? जल्दी से अम्मा बताई दिया खनवा में काव बने और जाए के हम उहे बनैली। अरे बहिनी, हम बहुते भाग्यशाली हई कि जवन हमें यस पतोह मिली है। मजाल है कि हमसे बिना कुछ पूछे एनहन बनाई लिए। हाँ? बिना हमरे आर्डर के एक्को काम नाय कर सकती दुई के दुइनो। लेकिन दुलहिन आज हमहू कहत हई कि आज हम कुछ बताउब ना, जवन तोहरे सबका मर्जी हुए जाए के आज बनावा खा। ए अम्मा, रिकवच बनवइया रहन, कई दिन से हमार रिकवच खाए के मन कहत रहा। अब वैसे भी बरखा बूनी के दिन में रिकवच, सहिंदा और कढ़ी इहे कुल खाए के मन कहत है। कहतू तो वह रिकवचिया सहिंदवा बनाई लीत, लेकिन अगर तू कहबू तब्बे बनाउब। अरे दुलहिन, तू तो हमरे मुँह के बतिये छुअरी लिहियो। हमरा उहे सहिनवा खाए के मन कहत रहा। जा जा दुलहिन जा, बनावा सहिंदा कढ़ी खूब बढ़िया मस्त चटकुआ रहे। जाई हम तबले खेतवा में घूमी आई। देखत हयू बहिनी, ये हुए हमार सास। मुला बहिनी व्यवहार एतना नीक बा हमरे बूढ़ा के कि लगबे नाय करत कि हमार सास हुए कि हमार माई। हाँ? जाई देखी बहिनी भितरिया में हमार छोटकी काव करत बिया। जाई वसे कह दी कि उ भात बनाई लिए और पिसान सान के रोटी बनाई लिए। और हम सहिनवा कढ़ियावा बनाई ली। दोनों जनी मिल के बनाई लिए बहिनी, तो खनवा बनावे में तिनची जल्दी होई जाए। वैसे बहिनी आज बहुत देर होई गए बा खनवा बनावे में। बतावा बहिनी, आटा चुकी गा और छोटकी बतउबो नाई किहिस। अब हम चली गेहूं पीसी, तब जाए के रोटी बने। हाँ? एक दाई कौनो कमवा में देरी होई जात है, तो कुली कमवा देरी में होई लागत है। हम तो सोचन अटवा हुए, छोटकी से कह के रोटिया बनवाई लियब, और हम सहिनवा और कढ़ियावा बनाई लियब। दोनों जनी मिलजुल के बनाई लियब, तो जल्दी से खानवा बनी जाए। हियाँ देखत हई बहिनी, अटवा खतम होइगा। बहिनी, यह ना छोटकी का अवगता कि कम से कम अटवा पीस पास के रखे रही। राम धे बहिनी कहत हई, एकदम जंगर चोट्टिन देवरान मिली बा हमका। बहिनी, सास तो एतनी बढ़िया मिली है कि बूढ़ा या महतारी में कौनो भेदे न कइ पउबू कि कवन महतारी है न कवन सास है। बोला बहिनी, देवरान तो एकदम बहुतै नालायक मिली गई बा। हाँ? कुल कमवा हम कइ के रखी थी बहिनी, कुल कमवा तो हमहिन कइ के रखी थी बहिनी। आ महारानी अइहैं, आ उहे बस करछुल हिलाई देइहैं, बस कहिहैं कि खनवा हमहिन तो बनायन है। उहे चूल्हा बारी के चाहे जवन बनाई दिए बहिनी, बाकी और कौनो टहरी से तो मतलब रखबे नाई करत। घर मा आटा नाई ना, कि घर मा दाल नाई ना, कि घर मा तेल मसाला नाई ना। सब सब्जी बाय कि नाई बाय, आलू प्याज बाय कि नाई बाय। अरे बहिनी, कौनो चीज से मतलबै नाई रखती, रहे आ चाहे ना रहे। अरे बहिनी, कहत हई कुछ नाई बतावत कि घर मा काव बाय, काव नाई बाय। जवन कुछ बहिनी देखी सुनी कुल हमहिन करी। वनका महारानी कुछु नाई अवगतत बहिनी कि कुछु कइ लिए। अब देखत तो हयू, एतना जोरे जोरे चिल्लाए चिल्लाए बोलत हई, लेकिन वनके कान में तो जैसे ठूंठी डाय उठी बा, कुछ सुनातै नाई ना। अवजिये नाई जात बे बहिनी वनके कनवा ले, जैसे कनवा में ढेपी लगाए के बैठी हैं। अरे बहिनी, का करे सुनिहैं, सुनि लेइहैं तो टहलिया ना करे के परि जाए। हाँ? अरे जिज्जी, काहे एतना गुस्सानी हयू? आइ गइउ आपन भाषण दिए महारानी। ए जिज्जी, सबेरे सबेरे एतना काहे चिड़चिड़ानी हयू? चिड़चिड़ाई ना, तोहार आरती उतारी का? जब तू जानती रह्यू कि अटवा नाई ना, खतम होइ गवा, तो तुहका पीस पास के रखी नाई दिए के चाहत रहा? ए जिज्जी, हमरे जाँता वाता चलावे नाई आवत है कि कैसे गोहूँ वहूँ पीसी जात है। नाहीं तो हम पीस के रख दे होइत जिज्जी, तुहे बोले के मौका ना दीती। जतवा चलावे नाई आवत, खाली बैठे बैठे खाई ना आवत है तुहका। हाँ? अरे जिज्जी, खाए तो सबका आवत है। भगवान मुँहा काहे के ताई देहे हैं, खाइन की ताई तो देहे हैं। काम कई न काज कई, दिन भर खाली यह मुँह चलावत ही रहत हू चपड़ चपड़। ए जिज्जी, हमसे ज्यादा तो तू ही मुँह चलावती है, हम कहाँ चलावती है? हाँ, तो वतना कमवा करी थी, तब मुँह चलावत है चपड़ चपड़। जे टहलिया करे, उ तो बोलबे करे ना। तोहरी के नाई बैठी थोड़ा है कि हम बैठी है, बैठे बैठे बोलत है। दिन भर बैठी रहबू तो तुहका सुनाउब ना हम। अच्छा, जाए दिया जिज्जी, पहिले ई बतावा, खनवा वनवा बना कि नाई बना अबहीं? हाँ? का रे छोटकी, ई बताओ, कुल कमवा हमहिन कइ दियब, त तैं काव करबी? तुहे देखात नाई ना कि हम गोहूँ पीसत हई बैठ के? अब बतावा, हम गोहूँ पीसी कि चली खाना बनाई? हम चली गोहूँ पीसी, आ हमहिन चली खाना बनाई? तू खटिया पर वल्ले वल्ले खटिया के बाध तूरा। ए जिज्जी, हमार मूड़ बहुत जोर पिरात रहा, यही के मारे हम ओलरी रहन है। अरे माई रे माई, तनी भी तोहार मूड़ काव पिराए लाग, तू हरदम पलंगवा पे ओलरी रहबू? तोहार तिनचो तबियत खराब होई जात है, तो कोठरी मा से बहिरे निखरबे नाय करतू। अब हमार केतनो ज्यादा तबियत खराब होई जाए, तब्बो कुल कमवा हमहिन करी थी। ए जिज्जी, तू एतना बोलत हयू ना कि तोहार बतिया सुन के हमार मुड़वा और टनकाई लाग। अब हम जात हई सोवे, जब गेहुआ पीस लिहू, तब हमका बलाई लिहू। हाँ? ई दशा देख लिया बहिनी, हम हियाँ बैठ के गेहूँ पीसत हई, आ ये माई चली गई सोवे। का जनी का एकर महतरिया एका सिखाई के भेजे बाय, हमरे तो कुछ समझइन में नाय आवत। जाए दिया बहिनी, ज्यादा बोलब तो हमरा मुड़वा पिराई लागे। हाँ? करे तो हमहिन का बा बहिनी, तो का करे बोली, चुपाई मार के कइली, केहू के बोले कौनो फायदा बाय नाय। जिज्जी, ए जिज्जी, का हुआ हो चटकीला बहिनी? कैसे जुनिया आज बहिरी आए परी? अरे जिज्जी, तुहिन का बहुत मोहान रहन, यही के मारा चली आयन। हाँ चटकीला बहिनी, मोहान तो हमहू रहन तुहका। अच्छा किहू जवन चली आयो। और बतावा हो चटकीला बहिनी, हाल चाल सब बढ़िया बाय? अरे जिज्जी, हमार और हमरे घर के हाल चाल तो सब बढ़िया बा, मुला तोहरेन घर के हाल चाल नाय बढ़िया सुनाती बा हमका। अरे क्या कहिस हो चटकीला बहिनी तुहसे कि हमरे घर के हाल चाल नाय बढ़िया बा? ए जिज्जी, केहू से कहा ना तो बताई। अरे नाही चटकीला बहिनी, हम केहू से ना कहे जाब, तू बतावा। ए जिज्जी, तोहार देवरनिया ना गउँवा में जाए जाए तोहार बहुत बुराई करत है। हाँ? हाँ, सही कहतिया हो चटकीला बहिनी। और का जिज्जी, हम झूठ नाय बोलत हई। अरे बहिनी, का कहत रही हमार देवरनिया केसे? ए जिज्जी, एक दिन हम सुनेन है तोहार देवरनिया कहती रही कि हमार जिज्जी बहुत चोट्टिनिया है। हमरे आलमरिया महका सड़िया वड़िया निखार के चोराए लिया थिन। अरे मोरी मैया, ई तुहसे के कहिसी चटकीला बहिनी? अरे जिज्जी, उहे तोहार देवरनिया कहिसी, देवरनिया। कहाँ है ई मुँहझौंसौ भतार काटौ? ई लागे अब्बे हम उनसे पूछब कि कहाँ हम उनके साड़ी चोराए है। अरे ए जिज्जी, ई तू काउ करती है? हम तुहसे बताएन तो तू अपने देवरनिया से बतावे जाती है। अरे जिज्जी, अन्नासे का हमार झोंटा उखुरवइया है का? अगर अब्बे जानि जाए तोहार पतोहिया कि हमही बतायन है, तब तो ऊ हमार झोंटवे उखारी ले। तोहार बतिया सुन के चटकीला बहिनी हमरे बहुत जोर गुस्सा लागि बा। जबले अपने देवरनिया से पूछ न लियब, तबले हमरे रहाइस नाई न। जीजी, पहिले वहरी चला बताई। ए जीजी, कहे के तो बहुत कुछ कहत रही तोहार देवरनिया, मुला जब तू बताउबू वसे, तब हम ना बताउब तुमका कुछ। अरे नाही नाही चटकीला बहिनी, हम ना बताउब अपने देवरनिया से। मुला तू हमका बतावा कि और काव काव कहत रही देवरनिया हमार। अरे जीजी, बहुत चुगली करती रही, कहती रही कि हमार बियाह वाला लहंगवा बड़की जीजी चोराई के लइ जाके अपने नैहरवा दइ दीन अपने माई का। आही रे मोरी मैया, ई बतावा चटकीला बहिनी, यही बुढ़ौती में हमार माई लहंगा पहिरे अब? बतावा बहिनी, हम कहियो लहंगा पहिरबे नाई किहन, आ हमार माई यही बुढ़ौती में लहंगा पहिरे? अब्बे जात है अपने देवरनिया भतार काटी का हम बताई थी, कैसे कही है मुँह झौंसो हमका? का समझत यहाँ अपने आप का? ए जीजी, तू हरदम हरदम काहे अपने देवरनिया के लगा जाती है? ऐसे करबू तो हम कहियो अब तुमका कुछ बतौबे न करब। काहे बहिनी, कुछ और कहती रही का हमार देवरनिया? कहत तो बहुत कुछ रही बड़की जीजी, मुला अब तुमसे बतौबे न करब। काहे से तू जाए के अब्बे अपने देवरनिया से कहबू, तो तोहार देवरनिया आए के हमसे झगड़ा करे, तो के अपनी खोपड़ी के बार ओखरुआए? अच्छा ठीक बा चटकीला बहिनी, ना कहब अपने देवरनिया से। बतावा और काव कहती रही? ए जीजी, तोहार देवरनिया कहती रही कि हमार जेठनिया बहुत कामचोर ब्या, खाली बैठे बैठे खात है और कुल टहलिया हमही करी थी। अरे मोरी मैया, यैसे कहती रही? हाँ जीजी, ऐसे कहती रही। जात है यही लागे उनका मुँह झौंसो भतार काटो का हम बताई थी। नाही जीजी, अबहीं तू ना जा, हमका जाए दिया, तब वही लागे तू जाए अपने देवरनिया से लड़ियो। नाहीं तोहार देवरनिया अब्बे फुरौवल झुठौवल करे, तो हमरे झोंटा उखारा जाए। ठीक बा चटकीला बहिनी, तू चली जाबू तब्बे हम कुछ कहब। ठीक बा जीजी, हम जात हई, जा तू देवरान जेठान निपटा। बतावा बहिनी, हमार देवरनिया भतार काटी गाँव भर में जाए जाए हमार बुराई करत ब्या। चलत हई आज उनका खबर ली थी। लिया बहिनी, चुंगली लगाए दिहन। अब जाए देवरान जेठान बाजे, अब हम चली मजा ली। हाँ? कहाँ गए रे दखिनाही भतार काटी? निखर बहिरे। ए जीजी, एक दिन अकेले पिसान का पीसे के परिगा, इतना उल्टा काहे बोलती है? ए भतार काटा, ओकरी ताई हम नाय बोलत हई। बतावा तू गौवा भर में जाए जाए हमार बुराई काहे करती रही? आही रे मोरी मैया, हम गाँव में गई नहीं जाए रहन बड़की जीजी, तो तोहार बुराई कहाँ से करब? अच्छा, बताओ रे छोटकी, ई बतिया तै कहती रहे कि नाय कि बड़की जीजी हमार सड़िया अलमरिया में से चोराई लिहिन? अरे मोरी मैया रे मैया, तो हम केहू से कहियो कहबै नाय किहन जीजी। अच्छा ठीक बा, मुला ई बतिया त कहती रही हूँ कि बड़की जीजी हमार लहंगवा चोराई के ले गई, अपने माई के दई दिहिन। हाय रे मोरे बापा, हाय रे मोरी मैया, कौन कसम खाई बड़की जीजी जब हम एक बात कहे हुई। अब का रे दखिनाही भतार काटी, का हम तैसे चोराए चोराए खाई ली थी, जौन कहत रहे कि हमार बड़की जीजी कुल चोराए चोराए खाई लिया थी। ए जीजी, जितनी बतिया तू कहती है, वो हमा से एक्को बतिया हम कहे नाय है। केहू तुमसे झूठे चुंगली लगाए बाय। का वा रे मोटकी दखिनाही, का वा दोनों मिला बाजत है इतना जोरे जोरे? देख लिया बुढ़ाई है अपने छोटकी पतोह के। जाए जाए गाँव भर में हमार बुराई कराथिन। नाही अम्मा, हम कवन कसम खाई जो हम बड़की जीजी की बुराई करे हुई केहू से? बताओ रे मोटकी, के तही से कहिसी कि छोटकी तोर बुराई करती रही? अबहीं इहे चमेलिया के माई हमसे कहि के गए है बूढ़ा। आ चमेलिया के माई झूठ बोले? रे मोरी माई रे, त चमेलिया के माई भतार काटी के कहे में लाग गए। अरे वका के नाय जानत, वका त पूरा गौवा जानत है। उ त रोज केहू न केहू के घरे झगड़ा लगावती रहत है। वका त रोज के ई काम हुए, केहू न केहू के घरे रोज उ झगड़ा लगावत है। आ तोहरे दोनों जनी वकरे कहे से झगड़ा करती है? आही रे मोरी मैया, अब्बे त वकरे भतार काटी की जाती बाज जाई थी देवरान जेठान। झगड़ा करी थी हमरे